अवधी के अरघान के दर्शकन का अमरेंद्र अवधिया के राम राम। अवधिया के डायरी कार्यक्रम मा आज पेश है प्रख्यात अवधी कवि रमई काका के कविता या छीछा ल्यादर द्याखो तो, सुना जाए। लरिकौनू बीए पास किहिन, पुतहू का बैरु ककहरा ते, वह करिया अच्छर भैंस कहै, यहु छीछा ल्यादर द्याखो तो। दिन रात बिलैती बोली मा उन गिटपिट गिटपिट बोल रहे, सुन सुन बहुरियवा सिटपिटात, यहु छीछा ल्यादर द्याखो तो। लरिकऊ कहिन वाटर दइ दे, बहुरियवा पाथर लइ आई, यतने मा मचिगा भग मच्छरु, यहु छीछा ल्यादर द्याखो तो। उन अंग्रेजी मा फूल कहा, वहु गरगज होइ गए फूल फूल। उन डैम फूल कहि डाँट दिहिन, यहु छीछा ल्यादर द्याखो। बनिगा भोजन तब थरिया मा, उन लाय धरे छूरी काँटा, डरि भाग बहुरिया चौका ते, यहु छीछा ल्यादर द्याखो। और लरिकऊ चले स्नान करे, तब साबुन का उन सोप कहा, बहुरियवा लइके सूप चली, यहु छीछा ल्यादर द्याखो तो। लरिकौनू बीए पास किहिन, पुतहू का बैरु ककहरा ते, वह करिया अच्छर भैंस कहै, यहु छीछा ल्यादर द्याखो तो। आप सुनिन रमई काका के कविता या छीछा ल्यादर द्याखो तो। आपका कैस लाग बतावा जाए और पसंद आई हुए तो दूर दूर तक फैलावा जाए। फिर मिलब अगले अतवार का अवधिया के डायरी मा, तब तक के ताईं राम राम। रोचक चौचक अवधी मसाला के ताईं अवधी के अरघान पेज का लाइक कीन जाए, यूट्यूब चैनल का सब्सक्राइब कीन जाए और हाँ, बेल आइकन वाला झुनझुनो बजाए दीन जाए।